साग खाई तो करिया ना हो जाई तोहरे के तरे? अरे करिया हो जाई। जा मांग ले बेटवा से पैसा, जा बाजारी चाट चुटिया बा, चाउमीन खा लिहा, चाट खा लिहा, कपर कपर चाट लिहा। ओई बड़ा मजे के मन से दूर रहा ना, भल खा लू गबर गबर। तू ऐसे ऐसे जलेबिया ना चाट ले लू है। अरे गोड़ पिराए लगल हो, गोड़ पिराए लगल, कौनो थमहू भर ना आइनी है आगे भर कि तनी थाम है। का जनी कहाँ कुल गइल है। अरे बाप रे, कहाँ हाउ रे कुलहूँ? ए छोटकी, का मम्मी? बड़की कहाँ गइल है? हाँ, देखा कुल तरकारी लियावत लियावत हमार गोड़ बने पिराए लगल है, डोलत डोलत। एतना दूर से आवत है बजारे से। फुकौना एकर मुँहवा फूको ना, दे देले सही है। कहला कि झोला लियाइलू बूढ़ा बड़ा का, ले ला अथुआ, ओइसे झोलवे में। और एक कोहड़ा देले सो। लेके आवा तू, और का तो ढेर कहा। एतना कम है? देखा, मरचा। लेके इतना आदमी आ, तनी से लेके आवत है सौदा। और कुछ ना लीलू हा? नाही हो, पैसा ना बचल है। पैसा रहल त लियाल है। देखा, बेगवा खाली है, हे देखा, बेग खाली है, ना है। जब कुछ लियाइबा ना कइलू, तब का रखब हम? अब हम बोला के अपने बिटिया से रखवावा। देखा, नाने का भाव बढ़ गल हो। हम एतना दूर से, 2-3 किलोमीटर से आवत ही बजारे से, आ इन्हने कहत हिन कि जा अपनी बिटिया से रखवावा। ए बिटिया! का माई? कहाँ हऊ हो, यहाँ आवा। ऐसा तो अब रह लिया। ये देखा ना, अथवा ई कुल उठा के डलरी में धो दा। धो दा, और का का लिएली माई? का लियाई, देखा, ये कोहड़ा लिएली है, लौकी लिएली है, मरचा लिएली है, करैला लिएली है, कुलिया कुल लिएली है। एक हफ्ता बदे के उन्हनी के लियाल है। हाँ, ठीक। एक हफ्ता बदे के लियाल है। अब पैसा ना, छोटकी आई ले, कहले कि कुछ लियाइल, हम कही नहीं। तो देखा, ये इतना पैसा बचौले है। ये बचौले है, छोटकी के बोलौली है सब्जी रखे बदे के, तो उ ना रखले से, ना रखले से कहला कि कुछ लियाइलू खाए बदे के, तो हम कहली कि नाही, ना लियाल है, पैसा ना रहल है। ओके बेगवा ना पैसवा निकाल के बेगवा चोर देखा देली है। देखा देली है, तो अब जाते ही बड़की के बोलावे। देखी उ का करल है, अब पैसा ना गइली है तो ओहरा थोड़ी निकलली है। ई कुल पैसा तू धला, धरा अपने घरे जाए लगा तो ले जाए। ए मुन्नी, का? यहाँ आवा। का? एक तो उ तो नई रहल है, ना थामे गइल, तो तू पुरानी रहलू है, तो कम से कम तू झोलवा थमले होतू। अब एत्ता तो बड़ा लौकी रहल है, एत्ता तो कोहड़ा रहल है, एतना करैला रहल है, एतना कुल मरचा लिएली है। अरे, तो ई दुधवा का कमाल है ना। अरे, तो कैसे कैसे लिएली है ना? अरे, तब तो तोहार मोटैया पची। एतना लिया में बस थक गइलू हो, बड़की के थमावत हऊ। गोड़वा बतास न गोड़वा में, वही से। बतास तो तनी आराम आराम से आयल हो तू, धीरे धीरे। खाहू बदे कुछ लियाल हऊ? नाही हो, पैसवा ना बचल है। पैसवा ना बचल है, पैसवा बैंक गइलू है, कहना हमसे उ फोन कइके कि माई पैसा निकाला गइल है, ओसे जौन जौन सामान घर में ना होई कुल मंगवा ले है। अरे तो हम थोड़का निकलली है ना, थोड़का पैसवा निकलली है। थोड़का निकललू है? हाँ, ये सौदवा भरे के। मोबाइलिया में मैसेज आयल होई, उ तो हमार पता चली जाई। का तोहाँ पता चली? काहे? वो मैसेज ना आई, वो दूसर खाता है ना, वो मैसेज ना आवा। खाता हला। मैसेज ना आवत हला, ई कुल धरावरा, ना पतियाबो तो हला, देखा बेगवो संगवा ले ले आई। थमा देखा, देखा बेगवो संगवा ले ले। बिटियावा के ना दे देलू, हमके झूठा देखावत हऊ बेगिया। का तोर कसम खा जाई, हम ना आइली है। हाँ? का तो तोर कसम खा जाई, हम ना आइली है। हमार कसम खा तो ना आइलू है? हाँ। चला, उ तो भगवाना जनियन कि तू आइलू है कि ना आइलू है। झूठ मत बोला, देखा। नहीं। हाँ। तो खा जाई तोर कसम, हाँ? हाँ। कसम खाए जा। जाए तो बचवा, कसम केहू जने जिन खात जा। अभी कहत बा। जौन पैसा रहल, तौन लेके अइली है, एक हफ्ता यही में लोगन चलावा। एक हफ्ता चलावा। एक हफ्ता चली, 17 ठे सैलाबी आवन, हतना हतना जहाँ थोपा थला, चली एक हफ्ता, हाँ? एके ना छोला ओला ना लेली, चाटा बदे ना, यही से। अरे, बड़ी चट्टन है, बजारे के नियरे कहा ना। तू आन बदे, तू तो ले आई होबू, तुरंत चाट के चल। देखा, हम इतना दूर गइली है, 2-3 किलोमीटर बजारे, 2-3 किलोमीटर बजारे गइली है, हम अइली है, लेकिन कुछो मुँहे में नौली ना। झगड़ा मत करा। कपार तोर बहुत जोर टनकता। बहुत कपार हमार टनकता, झगड़ा मत करा। हाँ, झगड़ा मत करा। तू बड़ी नागद हऊ का? तू ना झगड़ा हूँ हऊ। वो तो देखत ही, कुछ लेबो ना कइले खाए पिए के, तो तोरे शंका हो गल। शंका का, माई के ना आइल होबू, लुसराइल होबू, लेके जौन लिया नहीं दिखा दे बेगवा कहाँ है? ई का बेगवा बचवा, ना लिया है। बेगवा ता। देखौली है बेगवा। बेगवा हम देख के का करब, हाँ? बेगवा में का होला? हाँ? हाँ, तो बेगवा देखौली है, तबो ना पतियात हो। तू ठुसला, तू ठुसला। दुइयो दिना भर के तो ना होई, भरा भर के, हाँ? इतना पिलार हुआ। हाँ, पिलार है तो केकर है? अरे सुना, केकर हुआ? तनी बेवत करा कि हितो नात कौनो दिन आ जाए तो काम दे दे। हाँ। ई नाही कि कुल खा जाई, जितना बुढ़िया ढो ढो लिया बा उतना हम खा जाई। नहीं, ठीक, ठीक। खेते में साग काट के लिया बा। खा लेबू चली, बाकिन बेवत नहीं, खेते में साग ह, धनिया ह, लहसुन ह, तनिक टाइम चटनियो पीस लेली। चटनी खियावत है। अथुआ भंटा फरत ह खेते में, वैसे तो भंटवा ना सकवा ना ले। निराला भंटवा बनी, साग के खाई? साग खाई तो करिया ना हो जाई तोहरे के तरे? अरे करिया हो जाई, करिया हम साग खा के करिया भले? तब का? तू साग खइले हऊ, बजड़ी के लिट्टी खइले हऊ और करेमी के अरे हे, तब देखा ना, हम अपने माई के रहली ना, हाँ। तो बजड़ी के लिट्टी दूध, हाँ। और सान के ओमे भेली मिस देई, हाँ। खूब खाई, पेट भर खाई। अरे तो तब त ऐसन भइल हऊ। हाँ, हमार माई खूब खियावा, खूब खियावा। करियो हो गई। नाही, बजड़ी के लिट्टी खइले करिया ना है, करिया वही जैसे आल है, भगवान किहन से। अच्छा, हम सोचे लिट्टिया खात रहलू तब करिया। नाही, भगवान के से आल है करिया। देखा हमार कपार पिराए लगल। भगवान के से करिया होके आल है। हाँ। इहो भगवान के से चोटिना होके आल होई, तो पैसा जन चोरा लेला बार बार। अरे तो हो भैया। हाँ, तो वहाँ से चोरिया सीख के आइल होई। माई तो आ रहो का कम काने में के चोरी से देहनी तो हम। तोहार माई चोट्टिन ना है, तू चोट्टिन ना हो। उ तो माई अपन पैसा निकाल ले, हमके दे दे, अपने बिटिया के। हाँ, तो पूछा थी ना बेटउआ से, आज देखी कितना पैसवा निकलनी है। हाँ, आज तो मालूम कुल चली जाई इनकर चपलूसी। पूछ ले है। हाँ। बेगवा तो देखा देना ना। चला ना, ढेर का लिया लो ना, चला बैठ के चूल्हा के बनावा का दे से। बनावा खाना, बना के दा। बनावत जा लोगन हो, बनावत जा। चला कम होई तो बेटउआ से कह दिया, लेता आई थोड़ बहुत। बेटउआ कहाँ से लेके आई? पैसवा तो तू ले ले हऊ, तो बेटउआ कहाँ से लेके आई? ले ले। कहाँ से? बेटउआ तो कर्जा भरत रह जाई, उधार बाड़ी, उधार भर। चोरौधवा दे दे, हाँ, जन अतरौले हऊ। नहीं, ठीक। हाँ, चोरौधवा दे दे, हाँ। अब्बा लगबू तो बस बक्सवा लिया के यहीं पटक देब, जल्दी। काकर बक्सवा पटक देब? खुली नहीं, अगर तलवा खोल के लेके आवा तो दिखाए ना। कदा हट जा, हट जा। मतारी बिटिया बनावा था, बना, बहुत दिना से बना बना के ए बच्ची। सुना दे, बहुत बढ़िया बनावा। सुना, तू बनावा। तू बनावा, आधी टुक्का इन्हने के लम्बे से दे दे। वायरस हमने फैलावत है। हम बनाई तुम तोहने के पेट भर थोड़ो देबा। पेट भर न देबू। जा, जा, जा। जा, हमार बिटिया बनाई। बनाई। एक महीना हम बनाई, तब देखा तो हाँ केतना केतना देइला। एकदम चुटकी चुटकी न दे। अरे जा हो, कपार पिरात है, जा जल्दी। तोहार कपार पिरइबा करी, काहे ना? जा, हट जा। चप्पले से पैसवा कुल ऐसे कुल, लेकिन देहने के समझ में नहीं आवत तनको। पैसवा कुल निकाल लेलू ना, पैसवा कुल निकाल लेलू तो तोहार कपार पिरइबा करी। ऐसे थमले रहा, थमले रहा, है बिटिया से सेवा करवावा, बिटिया से बनवावा। अच्छा, जा निकल के बाहर जा, जा बाहर। हम तो चली जाब। एक कदम चल जाई बाजार। बाहर जा, जा बाहर। पेट ना भरल है ना। हम तो चली जाब। जा, जा। जा मांग ले बेटवा से पैसा, जा बाजारी चाट चुटिया बा, चाउमीन खा लिया, चाट खा लिया, कपर कपर चाट लिया। ओई बड़ा मजे के मन से दूर रहा ना, भल खा लू गबर गबर। तू ऐसे ऐसे जलेबिया ना चाट लेलू है। मैं इतना दिन हो गल, हमार बुढ़ाई आइ गई, लेकिन हम बाजार में कभो खाइत ना। नहीं। हम बाजार में ना खाई। नहीं। गाँव घर का भेटाना लाज लगल है। हट जाए दे, ना रखा से दे, हम रखी। रखा, रखा, हाँ, तू रखा। धरा, धरा चाट के लिए आइल हइन माई तो हाँ। धरा, डाली ना, धरा। रख देलू है, अब रखा। धरा, जा, अच्छा, जा। बनावा, हम जा, जात हई। हाँ, जा, जन, हाँ, जा, जो 2-3 घंटा के बाद हमार खाना ना देलू, तब देखा हम का करी। हाँ, जा, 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 जा। ना जिभिया पिया के रख देबा ना, खूब मस्त। चला, धरा भैया, धरा। तोहर बरिया रही तो कल हमरो बरिया रही। हाँ। जरता चैलवा। अब अपने घरे जइहे कि तोहरी के बरिया पुजाई है? हाँ, नहीं, घरे जा, अपने घरे जइहे। जा भैया रखा। घरे जाते हैं। जा, कुल ले जा। यार सुन। कोहड़ा ले जा, लौकी ले जा, कुल ले जा। हई जन खेत यार का ना। हाँ। हमरे नाम पे करवा देता। चल। हमारे पे ना है।